खाए खाए पसरी रही, बस हमका कहे बर्तन धोवे कुल करी, हम एको दिन कुछ करब और अब ना बताए देते, हमरा गुस्सा ही आवत है। तो आजे तनका हम बने शुरू आ गई हो, अपने पसरी रही टांग पसार के, तो मोर चल जब नहीं करे ना तभी करबे करी, मोटाबे करी। साड़ी निपोर ना समझ बाटे, निपोरे का भाई यही कहे, अरे मोड़े पल्लू ना डारू, निपोर ना डारे हो, गुस्सा ही आवत हमरे अब। अब यार चाचा राय कह देबा। हे महारानिया। काटे। अब तक तू पानी भरत हऊ, बर्तन नाई माज भऊ? त माज दा ना। भूख लाग बाटे, कहियल बने तोहार 13 बजे खाने बने हो। त मान ला हम छोट है, तू बड़ी हो, तू बनाए सकत हू ना। हाँ, रोज तो हमारे बने चपाऊ जवन है, तू आई हो फूल सूंघे बदे। फूल सूंघे बदे आई हो। इतना दिन बहुत बना बने तोहरे भतारे खिया, अब जैसे आए हो चुमार के बनवा। और ये देखा है, अब हमसे ये एक बे तक साड़ी ओड़ी ना संभरे, ठीक है? हाँ, तो तू इसे खोल के टहरा, हमार का जाता है? हाँ, हमार का जाता है? पूरा देखी तब छनछनाई, तब पता चले। माज देना काहे करे तो आई के? काहे के माज देई? हाँ, तो जा हमरे कपड़े चूरा जिन, ठीक है? चूरा जिन, चल के जल्दी चूल्हा सेंक के बनवा खाना। कुछ ना करब, जा भाई बर्तन सतरो फेंक ही देबै। काउ करबू तब तू? केस काउ करब, हम कुछ ना करब, हम बोल देत ही ना। हाँ, तो बताओ, हमका का करबू, पलंग तोड़बू? हाँ। हाँ, ओकर तोरे बिन तेजा यहू बाप तोहर देहे बाटई। नहीं, तोहर बाप देहे बाटई। तोरहिन बदे नाय देहे हैं, हाँ। कहते जब कोनो काम नहीं करतू, अपने मोटाई भई से भई हो पसरी हो, तो जातो ना हमें लगो से। तो भूख लाग बा ना, खानवा समझ दे देवा करे, एकरे बाद चाहे जवान अपन करा करा। लो खो, खो, खा। ते देखा ढेर दिन हाथ उकड़वा। खा, खा, खा लगाए आई है। तो नहीं होता है, बड़े छोटे से कैसे बोल जात हैं। हम कहते हैं, तू सिखाबू हमार महतारी तुन। हाँ, माइन बनबै, का करबू? हमरे मुँहे उल्टा सीधा जिन सुना, बता देत ही। करा ही अपने मन के, जात ही हम। हाँ, करा, तो को खाना ना आग बने के दे देबै, खा लो। हम बतावत हई, तोका बहुत बेकार लागत है रे भाई, अम्मा यही ना, तब बहुत चार गारी दही, तब तोहरे समझ में आए। तब सही। चढ़ाए बढ़ाए रे, बटबै के हो, हम का करे चढ़ाए बढ़ाए रही हो, हम का करे? हम तो बतावत हई, जल्दी से माज ला, सही ला खाना बनाई दे, सब समय से खाई ले। कुछ ना कर, कुछ ना कर। जिन न कर तू नाई। का हम करबै, हमहू न करबै। का हम बनौबै, हम कुछ न करबै। देखी कब लइके आवत ही चाय पानी खाना। इनका कौनो चीज कहा खाली गरजे इनके आवत हो, बाटी बीते भरे गरजे खूब आवत है। हलाला घटका चाय। अबहीं तोहर चाय बना है? हाँ तो बनाई ना। बनाई ने। 13 बजे चाय मिले तो कई बजे खनवा मिले हो? अरे जब मिले तो शांति से खाए लू, ज्यादा हगड़ा जिन। ठीक है। एमे का डाए हू है? चीनी डाए हो, कौन डाए हू है? चीनी खत्म हो गया। चीनी खत्म हो गया। तो बता दे हो तू, हाँ, नूने के चाय बनाई जात है। हम कहे ना, तू जौन मोटान हो ना, तोहर मोटाई गली चाय पीबू। हाँ, वो तो हम जानते ही हैं, तोहरे जरन बाटे हमरे मोटाई से, पुना रहत है बाटू ना, तबे देख के जरत रहत हूँ हमका तू। रहत है बाटू, देख के जरत रहत हूँ। अपना पूरा चापी लेबू का, दूसर के चापे? अब बनवा तो तू ही बाटू, तू ही चाप लेवा करे, जितना देत है उतना ही खाता ही हम। अरे देखित नाई हो, हमारा की जरे चल के फूट जात है। जाबो गत्ते से देखबो के बाना निकाल के हुर लेबो। तब हो, हाँ, तू तो हुरतू नाई। हम कहते हमसे ई साड़ी फाड़ी ना संभर जाए। तो हमसे का कहते, अपने भतारे से कहा जींस लाई आई दे, टॉप लाई आई दे, फिराक लाई दे, घंघरी लाई दे, ऐसे ऐसे हवाला खोल के। कैसे तू उल्टा सीधा बोलता हूँ? हम ना अपने घर रहे ना, इतना इतना कपड़ा पहनत रहे, इतना इतना। हाँ, तो हम आओ तू कहते अपने भतारे से कहते लाई आई दे दे, अपन पहिरे, हमसे ना मतलब, चाहे पहिर के रहा, चाहे उघर रह गया। तब देवरू से अपने कहू जिन कि हे छोटकऊ हमहू के लेते आवा। हम का करे कहीं, हमार भतार वैसे ही हमें साड़ी लइए लइए दे दे बाटे, हम तो खुदे पहिरत ही है। हाँ, वैसे पुराने जमाना वाली ना वही पहिरत है। हाँ, तब हो, हम पुराने जमाना वाली है, तोहका पुराने जमाना वाली देखात ही। और जा, अपन खाना बनवा और खा और हमरो के लेते आवा। हम ना खाना बनउबे। किसने बनाऊ? हम इतना दिन बहुत बनाए, अब खाना ना बनाउब, अब तू गई हो, तू बनवा। हे देखा, फालतू बात जिन कर, हम खाना ना बनाउब। फालतू हम ना बोलते, फालतू तू बोलत हुए। हम खाना ना बनाउब, कहे ना। हाँ, तो जिन बनाबू, रहाई दे, अब यहीं बूढ़ा अहीं तो बूढ़ा बनाई, तब हम तू खाए जाए। हाँ, सही कहो एकदम, ना? एकदम सही कहो। हाँ, हम तो जाते कह दे हमार मूड पिराता है। एस कस कह देबू तोहर मूड पिरात, बहुत नौटंकी बाचा हो। हमारे और को साई, मेरे भूख लग, मार कब्बे से मूड और पेट पिराता है, खा चला अम्मा के लगे, आवा उठा। का करी अम्मा? अरे उठा, उठा। हम का करी अम्मा लग गए, हमारे पेट पिरात, हम कहता हूँ जाबे बिना खाना खाए। चलबो। आवा। अम्मा के अम्मा ना आई है, अम्मा गई हैं गाँव में घूमे। हाँ, तो का करी? अब देखो तो हम इज्जत से कहा था, जाके खाना बना के लेके आवा। किस खाना बना के लेके आई? ना सुनबो तुम? तो कुछ चार चुल्ही का आग दे दे, खा लू। अरे तू ना अरे! तो भाई को का जानी कितना बोलत रहा तू है। खाली जो है बोले तेज ये हुआ है। ज्यादा बोलबो हमसे? का ज्यादा बोलत है? अरे भाई रे, जिन मार है छोटकी। अरे लग जा रे छोटकी, ए! छोटकी बड़की जतना, जतना तोका हम चिन्ह ले है, जतना तोका बने खिया दे, अरे तू का जानता अरे छोटकी है, तू का जानता हो, तोहरे बूढ़ा और बुढ़ऊ का आगे हम बहुत निक दिखाई थे। अरे छोटकी जिन मार रे, हाथ हमारा भाई असली चेहरा तो ना देखो, रुक जा तोका हम अपन असली चेहरा दिखावत है। का टेंशन लेत हो? अरे मोरी माई रे, ई तो बहुत तेज बाटे हो बाप, इतही बीते घरे के, लेकिन मारे त इतना तेज तेज कि रीढ़ की हड्डी हमार टूट जात बाटे। ऐसे बैठी रहा, अगर केहू कुछ बताओ तब तोका हम बताई। हम का करी बताई, हम तो कहते हमका खाली खाना बनाई दे दे, हम केहू कुछ ना कह पाई। साड़ी कैसे पहिना आया हो? ई का करत है तई? अब साड़ियो निकाल के बहाव के का? हम कहते तू दे, बैठ, बैठ, बैठ जा कहते। अरे माई, चार ठे मनई देखत हन, काऊ कहीं रे, कहीं दोनों मिली हमेशा बाजत रहत ही हैं। और कहत हमेशा बाजत रहत हवे कहीं ने। अच्छा, रहे दे, जौन है मारे दिन बता देते, मारे दिन बहुत पीठ पीठ पिरात बटे, रहे दे, हम खाना बनाई लेबई। नाही तो ऐसे ना मनबू। नाही, रहे दे, हम बनाई लेब, अम्मा उस दिन कहे हम बनाई लेब, खा लेबई, तहूँ दे देबई, ठीक बा? कैसे? अरे मोरी माई रे, ये का करत है? मनबू। अरे, हे भगवान, हम ई कुल का भाव जानता यार, इतना तू तेज बाटू बतावा। ऊपर से जौन है जींस टॉप पहने हैं, ऊपर से साड़ी लपेटे हैं। अरे मोरी माई रे, ये कुल मनई देखत हैं। हे भगवान, और तोरे साथे साथे हमरो बदनामी होत बाटई। आप बोला, के बनाई खाना? हम बनाई लेबई ना छोटकी। बनाई लो इज्जत से ना। हाँ, हम बनाई लेबई, हम खाना बनाई लेबई, अगर बाबू से कहबू तो? नाई, केहू से ना कहबई। सासू से कहबू तो? नाई, केहू से ना कहबई। अपने देवर से कहबू तो? नाई, ना कहब, केहू से ना कहबई, हम बनाई लेबई। अरे, बनाई ले। तो ऐसे मारे, ऐसे, कहा तो है ना, तो हम नरई दबाई तो मर जाबू, बता देते। बोलबू हमको, बोलबू खाना बनावे के? नाई, चाकू बनाई ले, बनाई ले, चाकू आओ, चाकू हाथ ना तोड़ दे। तू तोड़ दे हथवा। अरे माई रे। खाबू बनाए? बनाए? नाई, हम बनाई लेब, जो तई ऐसे। जा खाना बनवा, उठा। हम जात हई, तई जो ऐसे। उठा तो नहीं। हाँ, पूरा मार हाँ, जा। और सासू जी से बताऊ कि हम साड़ी और जींस टॉप पहने थी ना, तो मोहरा ऐसे भरता हुई जाए। हम ना बताऊ, हम का बताई? अरे माई रे, इतना कुल मारे तो कुल हमार टूट गवा, काने साने में निकर गवा। जाए तो हम अपन बनाई खाई लेबई और जौन आए अपने भतारे से कह के ना इनका अलगे करवाई देबई। हम भैया इनका ना झेल पाउबई, के इनका बनाई खिया, ऊपर से इनका मारल सहे।